चलत रहा, 10 रुपया कमात खात रहन। का बताई हाल, कौनो गाहकियो नाहीं मिलत है, केका कबाड़ सबाड़ बेच दी। का ये चक्की में बाझ हो तू हमेशा? तब का करी? दिन रात यही चक्की में बाझ रहबो, बाहरे ना सोचबो कि जाए कुछ कमाए लाई। अब बाहरे बचपन से नाई गएन है तुहें छोड़ के, तो अब जाई परदेस? एको गाहकी आवत ही, सुबेरे से ही लाग रहत हो। अब जब से ट्रैक्टर वाले आइ के गाँव गाँव घूमत हो, तो कहाँ गाहकी आवत है यहाँ? तो मने ऐसे घर के खर्चा चली? तब का करी बताओ? मने ये हमार भैया एक ठो सूट दे दे रही है, दिन रात पहिने रही थे यक्के कपड़ा। हाँ, वो बतिया तो सही है। बिलगात ना कि लाके एक ठो साड़ी दे दिए। अब साड़ी कहाँ दे दी जब पैसे होए नाई? तो जाओ कमाओ ना देश परदेश कहूँ। अब देश परदेश नाई गए हन, हम ना जाए पाई तुहें छोड़ के। हाँ तो ना जाओ, ही घर में रहो, और हमार जीव जो कच्चा भय ना, तो ये हम छोड़ छाड़ के भाग जब कहूँ। रहो भाग जाबो? तब का? जब तू कपड़ा नहीं पहनाए पाए तो तेरे साथे रहे कौन फायदा हमें? मने नैहरवे जाबे कि कहूँ अंते चली जाबे? अब वो कोनो पता ना है कहाँ चली जाब। हाँ। तब का? अच्छा रुक जा, ते खटका ना कर। काम अब खटका पैसा हम कमाब, चाहे जौने जुगाड़ से कमाब। हाँ, कमा के लेके आओ, नहीं तो हम नहीं जानते हाँ, फिर। मगर एक बात और है। का? हमें कुछ तहूँ करे के परी। हमें? हाँ, जौन मेर हम बताए, जौन मेर तैका करे के परी। हाँ, तो और पैसा अब हम कमाब। हाँ, ठीक है। हाँ, ई चक्की पक्की छोड़ दीत है। हाँ, ये कुल छोड़ दियो, जब केहू अइते नहीं तब का करबो? वो कोनो फायदा ना है, दिन भर यह ताकित है, ओकरे कौन घत की कोई आइ जाए गठरी लेके, दिन भर कट जात है, कोई उते ना है। तब? चिंता ना करते हैं, हाँ। तै घरे रहो। अब घरे ही अब रहबे हम जाई थे, जुगाड़ लगाई थे, अब तै का एक बताई थे। हाँ, ठीक है? ठीक है, हाँ। जाओ। बड़ी खटका है, का बताई हाल यार। ए चाचा, आय? कहाँ जात हो? अरे जात रहन गोबरे, अब ना कहा कुल हाल बहुत खटका है हम्मे यार। अब वो तो हम जानते हैं मजबूरी है तो चला जाते, हम तो कही तो शहर कहर कहूँ। अब शहर पहर मेहररुआ छोड़ के बोनाई गए हैं ना, नाई मन कहत है। नाई मेहररुआ और वही लड़के बाले कौन आए हैं? मेहररुआ और जुग जमाना नाई ठीक है। हाँ, तब यह सोची थे कि जाई, अब्बे मेहरारू जात, मूड़ घूम जाए, यहलंग वहलंग चली जाए, तब फिर कहाँ इतना फिट मेहरारू पाई भाई? ना, तब घूम तो जाबे करी, कौनो पे झिटकी उटकी दिए ना रहे के बाद, जानते हो। यह मतलब, तब उहे सोचना है कि यही कौनो जतन करी। तो का भाई, चक्की उक्की लौड़े मिल गए? बे, एको गहकी ना आवत है यार। हाँ। हाँ, पूरा दिन बैठा रहो, ता का करो ऐसे, एक गहकी ना कौनो तेल पेरावे आवे, ना कौनो गोहूँ पिसावे आवे, का करी? कौनो है जुगाड़ तोरे पास कि सोचना ढाबेली खोल ली पान है, के? लेकिन कहीं ना पैबो भाई, हमरे हिसाब से। पनवा के ढाबेलिया ना ठीक रही हो? वका ना आए कही था यार। हाँ। हम तो कही थे ना, तो सधुआए जाओ। बक सारे। तब वही कहना ना के सधुआए जाबे, तेरा अपन छलांग मेहरारू पाए हैं। हमारे रिश्तेदार हो एक जने पे है, तो बहना उन्हें बतवाने रहे। चोदी इतना पैसा, पैसा मार गुह कह दीन ऐसे वह कह के। गुह कह दीन? हाँ, और चार